हम खाली दिन भर शराब पी बस, ना घरे में साग सब्जी भी बा, ना कुछ। हमार बाप पता ना कौने घर कर दे बा, उ भी आ गए। देखत हा नीन आलू, हम ये खाए खाए मारा। अरे भाई, दारू पीना हो बताइयो। दारू, दारू, दारू मेरी जान है, जान है मेरी दारू। वो पूछे तुम्हें चलते ही मेहरारू से फिर मांगा 100 रुपये, फिर आऊ ले देसी की भैया। चलो भाई, रमजानवा के मार के लगे चलो भाई, अब पैसे ले लो। अरे यार भैया, कल हमार दाम हो सकते हो भाई। हाँ भाई, हाँ भैया, कितना पीबे? आओ भाई, यहीं आओ, कितना पीबो भैया? बैठ। कितना पीबे? भैया, ले मारा। ये तो यार अच्छे की बात है यार। अरे मारा यार, इतना वो मंगा भैया, भैया। ये। एक ले तू मारा है, चलिए। और मंगाओ। ले भैया, अरे रे। भैया यार, और मंगाओ यार, इतना कुछ ना है। अबे यार, तही 100 रुपया मांगबे, ले जावत ही। यहीं बैठे रहा। हाँ, यहीं बैठे, जल्दी जावा, जितना जल्दी जाओ, ज्यादा अबे मेहरारू के लगे मांगा पैसा, ले यार बा दारू पीबे, दारू। जल्दी जा, जल्दी लेके आ जा। चलो, हाँ, चली। रोज ये दारू पी के आवत है, भगवती गारू, उ बियाह गई। कहाँ से लाई? रुक जा बे बाबू, फोन करता ही, बुलावत ही, अजुई तो कोई काम आते हैं। हाँ, आवा जल्दी, इनसे उ बियाह गई, हम पी पी आवत हैं रोज। ठीक बा। का? मारे तो का उ? अब्बे हम खुदे ही आवत है, रुका। तुरंत आई, हमका ससुर बताई, हमरे बिटिया के बहुत मारत है ससुर। भाई कि अबे तोर भाइयो सब चले ना। आवत है लिए को। महाराज तुम्हें दे दे। कौनो जुगाड़ लगावे पड़े। आवत हैं बाबू। बाबू आवत हैं, चली। बेटवा ढकेलू। बहनी के बहुत मारे हैं ना, आज ओकर सार के बताए बदल लेब आज। बात। सही बात है। अरे राम रे। अरे राम हो। का बाबू? अरे राम। हाँ बेटवा। हाँ। का बा? का? के मारे रे? अरे जीजा। चल, चल। चला। उठाओ तो चल। अरे चला। चला बेटवा। बहुत मारे बा। ना है। बहुत मारे, छपिया, छपिया। अरे कैसे मारे से बिटिया करे? अरे बहुत मारे बा। चल सारे। सुनो ते हमरे बिटिया के मारा थे। के कहा है? फोन लगा रहे हमरे लगे। अरे ना, इनसे बात ना होई। अरे, अभी दिमाग ठंडा करा, चल पहले कर। ए गोलुओ, गोलुओ, इन्हें साउंड सुनते ही ना, इनका जी कहाँ चला गया? ए बेटवा, अरे हिसाब से बनाया, हम तो बुढ़ापा पुरनिया आदमी। ये मारा ना, चला खाए के अरे, सोवा। ज्यादा हमारे क्या बेटवा इसके। अरे, उतना कहाँ ज्यादा ना, बात ये है। ज्यादा। बस। अरे, अंदर आ गया। हाँ, मजा आई है। बाबू। अरे। अरे, कुछ माल पानी धरे है रे। आवा बैठे तब तो दे। अरे पी ले आए, ऐसे, ऐसे पी ले आए। कैसे? खाओ, खाबा। हाँ? खाओ, पकौड़ी, पकौड़ी बनाई, पियाई। बाबू का चिल्लाता है? हैं? ये चिल्लाता है। वह पियाज देहे बा, दबदबा बा, बहुत नीक दबदबा बा। नीक नाहीं बे। हाँ। दारू पिकावत रोज हमका मारत गरियावत है। नाहीं, तई खराब है। नाहीं के? तई खराब है। हाँ, हम खराब है। तई खराब है रे। की करे तो पियाई देस का? बहुत पियाई। बहुत तो। ऐसे पीबे कबो कबो निपुरी भी आवे। हम? हाँ। अरे हमार ये, हमार तो बन गया। हाँ, तो चली जाबो ऊपर आई। हाँ। तब का आया बुढ़ापा में? अरे, कुछ बात है, कुछ मार खाए जाए यार। अब खाबा? कुछ माल पानी बना बा कि नहीं? क्या गहना गुरिया कुल बेच ना आए हैं, तो का बने खियाए तो? कुछ ना है बे? ना। तो नून चटाई दे तो चाट ले। नून ना आइबे, ना रोटिये भी, ना खटाइये भी। बेटा ना समझाओ रे, हमरे नशा भाई। अच्छा, ये बताओ, हम गुरिया के साली धर का रे तोरे? ये दारू तो बहुत दुबराई गए रे। अरे, जब खाना ना खा, खियाओ पियाओ, तहन हम का करी? दुबराब ने? ना खियावत पियावत है। नहीं, देखत है। अरे बापा, ये हमारे बहिन नरम कलाई। मार रानी, बैठा बहिन, बैठा। कुछ ना खियावत पियावत हो। नहीं। आवा देखा का हुआ, आलू सालू कुछ ना बे, बेच ना आए हैं। बेच बेच जात हैं, दारू पिए थे, पिए अपने लफंगा के संगे वही पड़ा रही है। दिन दिन खाना पीना खाई, चेत रहे ना कुछ। खाली ये दिया और बक्कत है न, मगर उठी गाड़ी तार मार चुराई जाए। बाबू पिया दिया और बक्कत है। क्या होता है रे? का बाबू पिया दिया? मजा नहीं ऐसी अकुल रे, हमें तवन मजा बाटे देसी दरुइया में। मछिया छिनारी हक देता है महीने में। पता ना? तो बाबू आई है, मुर्गा उर्गा बनाए है कि नहीं? कुल बेच जात का मुर्गा बनाई? मुर्गा नहीं, बाबा जी घंटा खियाऊ तू। ये सब का कही? हाँ? जा खरीद के लियाओ, बेच ना आया, कुल का बनाई? पैसों खरीद लाई जाए। पैसा हमरे पास कहाँ बा? मैं लेकिन आज बाबू जा मांगा, जा ले आवा। मांगा बाबू से अपने। हमरे पास ना आई भी। अपने बाबू से पियाई दे रहा है एकदम और बहुत बक्कत है। अपने बाबू से मांगा नहीं। अपने भाई से हाँ, बढ़िया। ऊपर आ मांगा था। हाँ, मांगा। ए! अरे? 100 रुपये ले आ। का रुपये ना बेटी? तब कहाँ आई है? हमरे गाँव छोड़ करते नहीं। आदत आई है, पर खाए के कहता है।